बप्पा रे बप्पा, अरे दादा, अरे मोरी मैया हो, एतना फूल! अरे बाप रे बाप, एतना फूल तो हम पूरे अपना जिंदगानी में देखे न। अरे दादा, अरे बापा, इहो लाल लरी देख के हमार मुड़वा गनगनाए लाग, अखिया तो जुरते चमक गए, बाप रे बाप। अरे राम हो, यत्ता यत्ता त गेंदा के फूल फुलान बा, अरे बाप हो बाप। भल कहा आज आइ गएन, बिहान हम्मे पूजा करे जाए के बा मंदिरिया में शंकर भगवान के जल चढ़ावे। चलत ही एक टोकरी फूल तूर लेब, बिहान खूब मन से बैठ के 2-3 घंटा पूजा करब फूल चढ़ाए चढ़ाए। ओ हमर प्यार आवत रे, हमर सरकार आवत रे, यही से सज धज के बानी, विदेश से भतार आवत रे। शर्ट तोहर करिया, ई चाप कट दड़िया, लागला तू बढ़िया, होता दिल में कुछ गड़बड़ गड़बड़, है लभर लभर, है लभर लभर। अरे दादा, पहिले तूर ली तब गाना वाना गाई नाई, जौने कोई ना राम जाने, एको करम नाई छोड़ी रे दादा। शंकर जी भोले भाले जग के रखने वाले हो, हाथ त्रिशूल गले नाग को डाले हो। का तुमसे बोली ए सैया, लाली ना ले अइला, काने हमर बा छूछे असही बाली ना ले अइला। बड़हन कहेले पाउडर तो बितवा लैला ना, ए राजा चटिया बान्हे खाती तू तो फितवा लैला ना। अरे हमार सैया, बहुत याद आवत है हो तुहार, तुहार लंबी उमर खरते ना बिहान जाब जल चढ़ावे, तुहे आही फूल तूरे हमार सैया हो। जिंदगी भर का सनम साथ अभी बाकी है, तेरे वादे का मुलाकात अभी बाकी है, तेरे वादे का मुलाकात अभी बाकी है। अरे दादा, मोबिलिया नाई लाई के फोटो वोटो खींच ली, सेल्फी वेल्फी ले ली। अरे बप्पा, एतना नीक नीक है ये दादा, हम तो बौराए जात हई। और ललकिया के नाई बोलाएन, हम कहन ला टहल घूमत जाई, घूमी उमी आई। और देखत है दादा हियाँ रंग बिरंगा, अरे बप्पा लाल लरी। ई का बड़की जिज्जी, ई का करत हो, हाँ? का करत हो हमारी जिज्जी हो? अरे आ गया देखनैया बहुत करे रे, देखत है केतना फूल फुलान बाटे बहिनी, गेंदा का बड़ा बड़ा, और काहे कहना भतरा काटी खोया, तूर ले देखनैया, तूर ले, बिहान चला जाई पूजा करे, ठीक है? और ललकिया के बोला ला होता, ललकिया तूर ले होता, देखनैया काहे बहिनी लिया ला ओकरा सथवा में, अब बिहान चलते पूजा करे। का कहू भतरा काट? काहे कौनो भतार काटी के फुलवा हुए? अरे ये भतरा काट हतिया चौगड़ा उचड़ी हमरे हुए, हमरे बगियावा हुए, हाँ, फुलवा वाला। बड़ी आहू हड़प जनावे हो, देखा दादा, है। हमहीं के कहा थी तूर ले, तूर ले, काहे करे हो भतरा काटी के, हाँ? रह जा, तुम्हें आज बताई थे। का कहे देखनिया तू और है बहिनी? अरे हम नाई जानत रहन दादा, तो का भे, का भे, तुहू तूर ले, हमहू तूर ली, बिहान चले जी पूजा करे ना देखना है हो। मने हो देखा दादा, हम फुलवा का करे लगाई हैं, चार पैसा कमाए खातिर लगाए कि सबके दान दहेज में देवे करते हैं? मने शादी बियाह के समय चलत बाटे, कार ओर सजे खरते फुलवा यहीं तो जात है। अरे जा बड़की जिज्जी, हमें बर्बाद कर दिहू दादा, दुई टोकरी बड़ा बड़ा फूल तूर लू है ये दादा। अरे मोरे बप्पा हो बप्पा। जरा जाए आग लागे, पूजा करे जात हू कि वही तरह दबाई मरे जात हू। बाप रे बाप, एतना फूल तूरे हू, हाय रे दादा, हमार तो अखिया करेजवा दोनों निकल फाट गए, बाप रे बाप। अरे देखनहिया का गुस्सात है बहिनी, आखिर में तोर बड़की जिज्जी हुई, तूर लेहन त कावन बिगत होइ गया? अब ना तूरू, हमरे तीनों जनी चल के ही पूजा खतम कर देवा जाए, दो तीन मंदिर में जाए के। देखनहा हो, बिहान चला जाए पूजा करे, ठीक है बहिनी? हे बड़की जिज्जी हे, हम्मे फुसलावे कोशिश करू न, जाने भगवान नाई ठीक नाई परी। हाँ, मने हो देखा दादा, हमार नुकसान कइके हमसे करना फुसलावत है। हाय रे बाप, ऐसन ऐसन स्वार्थी इंसान कहूँ नाई देखन, बाप रे बाप। अब्बे हम तोहे खतम कोनो चीजिया चोराए होई तूरे होत ना, तब तो राम जाने हम्मे झोटा उखाड़ उखाड़ मरतू, हमार एको करम नाई छोड़तू, हैं? अब मने हो देखा दादा, एतना महंग फूल, 1000 रुपया किलो फूल, आ तू हमार मार के नास कर है दू टोकरी फूल, हाय रे दादा। बहुत अच्छा, बहुत अच्छा है, बड़की दीदी फंस गई, पकड़ी गई। अरे देखनहिया काहे एतना गुस्सात है दादा, एतना भड़कत है? मने हम तुहर बड़की जिज्जी हुई, त तू लेहन फुलवा त का है गे बहिनी, हम जानत नाई रहने। देखनहा होई तोहार बगिया हो, नाई त फुलवा वाला, नाई त हम तूरे नाई होइत। देखनहा तुमसे आके, तुमसे मांग लेहे दो चार फूल चढ़ावे खरता है, और एतना नाराजगी ना हुआ हो देखनहा। मने का कहत हो हमारे जिज्जी, नाराजगी ना होए, गुस्साई ना? अरे हमारे जिज्जी यह जो कहत बा ना, कैसे उलट पलट के गरियाई, सौ सौ गारी हमारे जिज्जी हो, लेकिन तू जिज्जी पर जात हो ना, मने हमार 10,000 के नुकसान कराए दिहू दादा। आ तू कहत हो गुस्सा ना, अरे बाप रे बाप, हमार करेजवा फाट जात बा फुलवा देख के।